चली बैठाई देई आलू। ई बुढ़िया जौन बा, वो दहेज लेके आए हैं तो कुछ करबे न करे। अब चली हम ही कुल करी। चलो, तो ठीक है। का करत हो दीदी? हाँ, चलत है आगी बारे, का करत है? आगी बारत हो? हाँ, आलू बैठा। अच्छा, दा हम बार दीदी। रहा दे, तू मत बनवा, तो दहेज लेके आई हऊ ने। तू दहेज लेके आई हो, तोहरे बारे आए? हाँ, तो सीख लेबे ना। आ? सीख लेबू? सिखाए दे दीदी, मोके। तब फिर सीखबू, तब आवे है यहाँ कहीं से सीखे चले। आ, सीख। सीख बारा जौन बस सरसौटा जलाई दे। ठीक बा दीदी। ई में सरसौटा जलाई दे। हमहू सीख लेई। हाँ, ठीक है। हमहू सिखाई दे। अब हम मम्मी आई ना, चिल्लाई। अब चिल्लाई जौन बस सरसौटा जलाई दे। ठीक बा दीदी। अरे काहे सलाई हले? सरसौटा जलाए। ओहो, ऐसे आगी बराए सम्मर। का दीदी? ऐसे सम्मर परी लगाए हो, ऐसे से हो रहा है। हमरे नाई बारे होते का? हाँ? सही नाई बात है का? हम गैसे बनाए है ना। कैसे बनाए हो? यहाँ आए हो तो यहाँ सीखबू तब ने। बतावा तो दीदी, कैसे बराए? कैसे अब बताई, अब बारत त हऊ, बारह जन जब सम्मा सम्मा ऊपरी लगाए, सम्मा ऊपरी नाही लगते, जानू कि नाही? सम्मा ना लगते दीदी? नाही। तब कैसे रखा था, बतावा तब। एके ऊपर यहाँ कहती बगल, एक धई दे, एक यहाँ कहती बगल धई दे, तब आपन बारह जवन बा, बीच में। करे तोहने का करत है? का करत है, आगी बारत है, पूड़ी बनवे के आलू बैठा दिया। ऐसा ही पूड़ी बनत है, हाँ? ऐसा ही पूड़ी बनत है। का मम्मी? तब कैसे बने? वो आगी बरत कहो। अब हम तोहके कहे रहे, तोके कि हम बताओ, ओके करू दहेज लेके आई बा, तो ओकरे आए। हम मम्मी इनके हर का के रहा इतना, अब मम्मी देखी हमके बिगड़ी कि कहीं ना मम्मी कि उ दहेज लेके आई, ओसे को काम मत करवाओ, हम अपन बारत रहे, आइन कहते दीदी हमके सिखावे, तब हमका कहे अपन सीखत है, हमका चला सीखा, तब सीखत है, वो दहेज लेके आई बा, बताओ तो आगी उनसे बरे। आ सम्मा, हाँ? सम्मा ऊपरी तो लगाए हैं, देख तू कस नहीं। तब हम इतना तोहके हम कहे रहे ना, तब हम, हाँ? कहे ना हम सिखबै, त हमका सिखा जवन भाई, तब हम बगल हो गए, हमका चल जा, हल सन ठंड ये राम रे। तो ये समय, समय नहीं तो चला तू रहाई दे, तू दहेज ले कहे, चला जा ओलरा तू जा, जा। हाँ, जा तू ओलरा। का सिखाई जाए, समय ऊपरी लगाए देता, वो आगी बरतई नाही ना। अब हम नहीं कहे रहे, ये नहीं हम सहेजे रहे ना। हमको सिखा दे मम्मी, बाहर। तो कहाँ बा, लहत बा है? बताई दा। का बताई देई? हम जात हई, अपन ही सिखाई दू, पूरी बनवाई के हमके लेके आऊ, हम खाबै। दे, दे, दे माचिस, माचिस दे। माचिस कहाँ बा? दहेज लेके का सिखाऊ? तो तोहई हम कहे रहे कि ओके बनवाई दे, और तू ओलारी रह चुम मार के। चुम मार के चला ओलारी रह, तो तू बनवत हऊ, आई हऊ, का सिखाई? दीदी अकेले बनाती, हम का चली बनाए ली। तोहई कहे रहे चुम मार के ओलारी रहा कर, बैठी रहा कर, दहेज इतना लेके आई हऊ, हाँ? आपन बनवाई दो के बनाए, आपन बनाए, खियाए, माजे, धोए, बतावा। चला बटुई धाई दे, धाई दे बटुई। चला बटुई धाई दे आपन। रखी मम्मी की आलू? नाहीं, बटुई जिन धरू। चल अब धाई दे बटुई, ये धाई दे। अरे, बहुत वजन बाटे। हाँ, चला हम जात हई। का मम्मी? हम जात हई, अब हम बार ओर दे हई। ठीक बा। तब जाई? धोती बचाए रहू। ठीक बा, जा। दीदी, का करत हऊ? देखत नाहीं हो, गोबर पाथत हई। गोबर पाथत हऊ? तब। दीदी, हमहू सिखाए दा। तू रहाई दे, दहेज लेके आई हऊ ने। सिखाए दीदी, हमहू सीख लेई। अब हाँ बुढ़िया देखी ने, अब हाँ यही तो हमके चरचराई लगी ही। मम्मी ना देखी दा, तो से हम सीख लेई। नाही, तब रहाई दे तू जवन बहाई, तब सीखबू तू? हाँ। तब हला सीखा। एके नया लोवा बनाई देहे हई। ठीक बा। एके खूब बढ़िया, खूब ऐसे, ऐसे खूब पीट देहू। ठीक बा। पीट के एके खड़ा कई देहू। ठीक बा है। तब हम जात हई। ठीक बा। जात हई दूसर काम करे। ओके खूब बढ़िया पीटू। दीदी करेन पीटा बिना गोबरा पीट देई। हमें का कहे बा? छी, छी, हमरे ऊपर आवत है। जा। अब के उठाए दी, उठे। बेटा उठते ही नहीं बा है। रच्ची, रच्ची के उठी गवा बा। ई त उठते ही नाहीं बा। दीदी करेन प्यार से उठाई ना, प्यार से उठाई तब उठे। उठ जा बाबू, उठ जा बाबू। ई त उठते नाहीं बा। उठ जा बाबू। ई त उठते ना, दीदी कह रहे उठी जाए। ई का तू करत हऊ? का मम्मी? ओके कह रहे ना पाथे बिना। हाँ? दीदी कह रहे हमके पाथ द। मोबाइल देख ले, बढ़िया बढ़िया पिक्चर देता है आज, धारावाही देता, बढ़िया बढ़िया कहानी देता है, बढ़िया पिक्चर देता है। देख ले। करे त यहाँ का आई है, कहत है यहाँ त पिक्चर देखत है बैठ के। का हो मम्मी? ओके बताई दे गोबर पाथा, तो ओकरे पाथा या तो। तब हम का करी, नहीं पाथा या दहेज लइके आए बा है, उ गोबर पाथे के होई। तो दहेज लइके आए हैं तो का करी, हम गई रहे गोबर पाथत रहे, हम का चलत है मम्मी, हमें कही ना तो हम जाते गोबर पाथ ले। अब गए गोबर पाथा है तो छोटका गए, कहत है कि हमका कहाँ जो हो तू, तो कहत है कि हम दीदी तू गोबर पाथत हो, हम गोबर पाथब। हम कहा जाए दे, तू दहेज लेके आई हो, मम्मी हमके भी कहे हैं, हमके गोबर पाथे भी दे, तू रहे दे, तोहरे गोबर न पाथे है। कहत हैं, नहीं हम सिखबै, हम सिखबै तो। ऊ डंडा डंडा पीटे तो पीटे कुल मोहे हाथे गोड़े कुल गोबरई चपोल ले बा। हम मम्मी लोवा बनाई के आए रहे, हम कही लोना खूब बढ़िया से पीट के खड़ा कइ दहूँ। ऊ कुल मोहे हाथे गोड़े कुल छिटियाई गी बा, पता ये कुल डंडा डंडा इसे मारत है। जान हम तो देखा हमार तो दिमाग ही खराब हो गवा। अरे बाप रे, ऐसन? तब चली आओ छोड़ के, हम कहे रे तू अपन पाथू दहेज लेके ओके के चुप मार के ओलरी बैठी रहे मोबाइल। हमें डॉक्टर अरे बताए हैं कि चावल नाई खाए बा, रोटी भर खाए बा, बहुत जल्दी उठा जा बनवा ना, जा जौनो बना वो बिगाड़ सिगाड़ के बैठे। तब जाई रोटी पोई दी। तब जा हमें रोटी चावल ना खाबू? नहीं, हमें डॉक्टर हरके है ना, हमरे दिक्कत बा ना। चलो ठीक बा। तब जा मर्ज बा है ना। तब जा रोटी पोई देबे। हाँ, जा पो रोटी। रोटिए भर ना? हाँ, जा, नाहे रे, अब दाल, चावल, सब्जी कुल बने, मना रोटी तू पोई, तो नहीं हटाए चूल्हा के जगह। ए बुढ़ना, हम अहाँ के कहि दे हैं रोटी पोए के, चावल न खइही। चली एक धरा हमहीं पाथी, हम जवन भाई ओके दहेज लेके आई भाई, ओके न कही। चल थे छोटकी पतोहू के कहि देबे, उहै आए बनए, हम बनाऊ बनाऊ न, उहै बनए के दे अपन रोटी। बोलावत है न छोटकी के, छोटकी पगली, हाँ, अब हम पगली कहबै न, अब हम बुढ़िया सुन ले न, उहू बिदा चिल्लाई, हमरे पतोहिया के पगली कहता। ए छोटकी, छोटकी। का दीदी? ए छोटकी। का दीदी? का करत हऊ? कुछ नहीं, का? कहा कहत रहे न? यह पिसान जवन बहाई सानै के रहा। अच्छा। तब साने दीदी। तब भला जवन बा एके ना, एके लगाई जाए। यहाँ कहत, यहाँ बोलत ही ना, तोहरे यहाँ साने के कहत होई ना, यहाँ लगावे के कहत ही। अच्छा। हाँ, तब हल लगाई दे, पानी बा है, हल लगाई दे। अरे, ई का कहि दे रे? अरे बप्पा रे, का कहि दे रे ताई? No, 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 हाँ? No. हम तोके लगावे कहा, साने कहा कि ताई हमरे लगाई दे? इहे सब सीखे हवे? हो दीदी, लगाई ना है। लगावे बिदा कहा है? ई कुल हमरे ऊपर कुल देखत है, कुल हमरे में का कहि दे हमके? कहू दीदी, लगावे ना तो हम लगाई दिया। का बताई ना, ओ जौन मोटका है ना, मोटका जौन हमें कहि दिही ना, आटा जौन लगा के भात ना खइही, भात ना खइही, रोटी खइही। अब बोलावत है ना, मोटका है ऊ, ए मोटका, भैंस जौन सुनही ना, हमरा गुस्सा ही लागत है। बुढ़िया, बुढ़िया रे, रे बुढ़िया। का है रे, तोहर का करत है यार? आ दहेज वाली बुढ़िया देख ले। अरे, एके ते कहाँ बैठाए है रे, कहाँ खाऊ रे? हाँ? का मम्मी? ई कहाँ एके बैठाए है, कहाँ खवाई? हाँ, ई तो चिन्हा देन, कहाँ खाऊ रे? चिन्हत नहीं हो का? अरे, तोर सहेली तो नहीं हो? नहीं। चिन्हत नहीं हो? ई तो धोतिया उतिया ओढ़ना कपड़ा ना चिन्हत हो का? ई दीदी हईन। दीदी हईन? हाँ। चिन्हत नहीं हईन? का कइले से मुहवा में करे के का होई गवा? का कइले से? का कइले से? ई दहेज वाली लेके आई हो, जो दहेज लेके आई हो, गुण सहूर सीखे नहीं बा। हमरे को कहा आटा लगावे के, कुल आटा हमरे लगाई दिए से। हम कही कौनो रोग होई के कहत है, वही तू बताऊ तब जाना। हम कही कौन आई बा बैठी बेस बकरे लगवा। हम कहा है आटा लगाई दे, तो आटा हमरे लगाई दीन। साने के हम कहा है। इहे गुण सहूर सिखाए हो, ये कही से तो कहबू कि तो दहेज वाली हो ना? दहेज वाली, हम दहेज। तोही हरके रहना, ओके कुछ मत करे दे। आई ओके बताई दे कि हला आटा लगावा, तो ओके हम सहेजा कि जा बनाई दे। बनवे तोहे साने पोवे बतावा कि ओके बतावा है? हाँ? हमहीं साने बनब, वो कहिए से नहीं बनही? बनही दहेज लेके हम बनब ना, थोड़ी लेके आए नाही हैं। तब के था भी दे आए हैं, लोग दिखावे आई हैं क्या? हाँ। हैं? दहेज लेके आए हैं, बनवे खाए ना, थोड़ी लेके आए, चलो बने खियाई। हम ही बनाई के खियाऊ तो खइही बैठे बैठे ने। खाओ ओलरू, चला, खाओ। हाँ, जवन भाई, ओए बनाई के बनाई ही ने, जवन भाई। हला हम जाते अपन ही साने चाहिए, साने हम ना करबै कुछ। कुल हमरे